योगी जी के सार यार, हमार खेत में बर्बाद कर दिन माता दे यार। आज आए ये तो फोड़ब ना यार। भैया राम राम। राम राम, और का? और का हाल चाल? बढ़िया है यार। का करत हो हियाँ? यार खेत रखाई थे यार। ये तो धनवा माता चरे है पूरा। हाँ यार, जैसे नहीं चर डारे है यार। तब का कहते हो? यार, आओ, बहुत चाट रतिया में होते ना और रखाओ, रतिया में सोई जाते हो, रतिया में हमें सब आवा जाता है। बहुत नुकसान करी यार। तब नुकसान करिए, जब रतिया में आओ रखाओ तो नुकसान ना करें। तो दिखाई आपन खेतवा हम कितना बर्बाद कर दिए यार, पता नहीं कौन कीड़ा लाग गए कि खेतवे लाग गए, पूरा बर्बाद है ये यार। एक तो मोदी जी के यार साढ़ यार बिलवा जिन खेत हुआ, और एक तो गरीबी छा यार, एक लॉकडाउन लाग गया। हाँ यार। अब समझ में ना आए तो कि काव करा जाए यार भाई, अगर कोनो दवाइयो ना है, जिन खेतवा हमार बर्बाद हो गया। रोगी लाग गया यार कोनो यार। रोगी की हमरे 1 बीघा राम में भीख मांगे पड़ जाए, कि ये खेतवा देख पहले एक बार। हल्के चल दिखाई थे, हल्के चल दिखाई थे। चल यार। चल दिखाई का होई खेतवा में। ये पानी बहुत ज्यादा है यार। ये देख ले भाई, हाल ना देख ले। पूरा देखती जर गवा खेतवा पूरा। बर्बाद हो गई, मिट गए यार, मिट्टी मिल गई मेरे भाई। अब का होई? ए, तू आ तोरे खेतवा में चरत दिया हमेशा। दौड़ा ले तू। ए साला, दौड़ा, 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 तू निकल, निकल तू। आज इनके बिटिया तू डारा मार डारा इनके सार का। मार डारा बाग इनके छोड़। आज पकड़ के कसम से उन्हें बेच डारा, कुल कसम से बेच डारा, बात छोड़ब ना। बहुत दिमाग खराब हो गया। हे, तू समझ ना। मोदी जी को गौशाला खुलवा दिन यार। गौशाला में कोनो लाइन नहीं जाते यार, और कुछ लाइन नहीं जाते का? अरे, अपने काके खेतवा दिए। ए, दिया कि यार। बर्बाद हो गई खेतवा पूरा। पूरा बर्बाद हो गई। ये की कौन मेरे यार सब खाई पी, हम तो समझ नहीं। अच्छा, चलो, का पकड़ सारे, तू वहाँ भागा, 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 छोड़े ना, डंडवा ला तो, डंडवा। डंडवा ते पकड़। ला तो डंडा। डंडवा ते। मार डाल, मार। मार डाल, भोसड़ी वाले, मार। मार सारे। मार सारे, इनके कुछ बर्बाद कर इनके। मार ले। मार, मार, मार। मार ले, मार ले, मार ले। बर्बाद होइ गवा, लेकिन रतिया माई भी दुनिया तो बच गई। रतिया माई हम बोगदा बनवाए, उनके काट डारा बाहर काट डारा यार। और कसैयन से बियत डारा बाहर। एक तो धान बर्बाद होइ गया यार, भगवानो गान मारे है, और ऊपर से सड़हो गान मारे। तू जुगाड़ बताई? बताओ भाई। पेट्रोल लियो ना डब्बा में। हाँ। और डंडा में बांध के आ। अरे गड़िया में डाल दिए। बस वही आज काम करे का, आज रतिया में आज वही करे का। आज यही करे का। यार 2-3 साल के गिराए दिया ना। और लई चला के कात भी बिकात है कोनो बाजार में। बिकात तो है ये यार। जुबियरगंज को बाजार लागत है ना, वही घर बिकात है। और चल बेच के यार पैसो मिल जाई। कसैये ना? हाँ। इनका खाए लेते यार। हाँ, खात तो है यार। कसैये तो खाए लेते। हाँ, तो बात के पैसा बहुत ज्यादा दिए थे।